ए बड़की अम्मा, हमें दे दू खाना, हमरे बहुत तेज भूख लागे। हम थक गए खेतवा में से आवत आवत। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा खाना मांगी, दौड़त आए थे वहाँ से। कही ना बड़के बप्पा कि कलुआ जा जल्दी से, जल्दी से खाना लेके आ। लाओ हम खाई ली ना बड़की अम्मा, जल्दी से, पहले खाई ली तब लेके जा। हम थक गए ना बड़की अम्मा। काहे हमार बच्चा, तू थक गयो, इतना तेज दौड़त आयो है? का करे इतना तेज दौड़त आयो है? क्या कहे रहा? अपने बड़के बप्पा के बाती के ना लइके चला करो। हमार बच्चा, तू थक गयो, एकदम हफरी आवत बा हमरे बच्चा के। आवे आज घरे तब वन्हे बताइत हएन, जौन लड़कवा के दौड़ावत हएन, हाफा आवत है। हाँ, हमार बच्चा थक गइन। हे बड़की मम्मी, बड़का बप्पा कहिन है कि तू खनवा लइके आयो खेतवा में, और अपना गइन है ना पुरबहा काकी के लगे। कहत रहिन बड़की मम्मी से बतायब ना, लेकिन बड़की मम्मी हमार नाम ना लगायो कि हमें कलुआ बताइस है। नाई लगाइब, नाई लगाइब, हमार बच्चा, तहार नाम नाई लगाइब। अब्बे बताइत हन, आज खाना पानी दियबे ना करब खेते लइ जाए के। तू खेते ना लइ जाओ हमार बच्चा। चलो हम तोहका खाना दे दी, तू खाई लियो और सूतो बैठो आराम करो, वहीं मरी जाए दियो भूख है। सोचत रहे ना खाना बनाई ली, ले चली दया ही खाना खेतवा में। अब ना लइ जाब हमार बच्चा, चलो तोहका खाना दी। हे बड़की अम्मा, पुरबहा काकी खेतवा में गई रही है। अच्छा बड़की अम्मा, अब खाना दे दियो ना। रुक जाओ, रुक जाओ हमार बच्चा, यह सब्जिया होत बाटे, होई जाए तब दिए थन खानवा। हे बड़की अम्मा, हम हऊ बिरियानिया दे दो खाई ले, सब्जिया ना भवा। सझवा खुए रे भैया, सझवा खुए खाबे, बसियान देख ना हुए तो खाए लिए। नाई बसियान बाटे बड़की अम्मा, महकत नाई बाटे, खाई ली बड़की अम्मा। खाई ले, खाई ले भैया, खाई ले हमार बच्चा। अरे बड़की अम्मा, बड़ा स्वादिष्ट खाना में आज बहुत अच्छा लागत है। करे कलुआ सारे, ए कलुआ, तो ऐसा कहे ना सारे जग खेतवा में खाना लइके आते आए बैठ के खाए लागे। जब सरऊ अपना भुखान रहती हो तो हमरे खरती कहाँ से लइके अइबो? वहाँ खेत में बैठ के खाना अगोरी थे, अब लावे कलुआ, अब लावे कलुआ, अबहीं तक नहीं। करे मोटकी, तै खनवा नहीं बनाए भाई? मोटकी गधैया ना करियो, इतना बताई दीत है, तोहार इज्जत इतने में बाटे। हाँ, लड़कवा के ना हुए से रहा, खाई दियो लड़कवा के खनवा। वहीं जा गए रहो दीदी बहिनी लगा, वहाँ खनवा नहीं मिला है, आयो है यहाँ खाए, हम ना देबा खाना, जहाँ गए रहो वहीं जाओ खाओ। खेतन भेजन है धान काटे खरतिन, ये गए रहे धान काटे हुआ, देखो गए रहे दीदी बहिनी से मिले। दीदी बहिनी से नाई मिली है तो इनका काम ना चली। हम ना देबा खाना, जाओ वहीं खाओ, चाहे उच्छिन्न होई जाओ, हमरे लगे ना आवा करो। करे मोटकनी भैंसिया, तोसे के कहिस है हम दीदी बहिनी लगे गए रहन? हम तो अब खेता में से आवत हन, अगुअरत, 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 अगुअरत। ना आए उ खेते में खाना लइके, त चली आयन है, कौने दीदी बहिनी के लगे गए रहन, जानत हू ढेर। कहूँ नहीं गए रहे बड़की अम्मा, खाली पुरबहा काकी घरा गए रहे बस। करे सारे कलुआ, तै तो हमार पिछवा छोड़ाओ नाई जानत है, हमसे पहिने निकरे है, त कहाँ हमें देख ली है? ए बड़का बप्पा, हम जानत रहन तू पिछवा आइबो, यही आते हम पिछवा रहि गए रहन, वही लुकाई के सुनत रहन है, कवनी मेरा जात रहे हो देखत रहन है, जानियो। अब कहि दियो, अब कहि दियो कि झूठ बोलत है कलुआ, अब कहि दियो कि नाई गए रहन है, बड़ा झट्टे कहि दियो नाई गए रहन। अब कहो, तोहरे इतना हिम्मत बाटे, जइया आदत छुछुआए वाला नाई छूटत है। जाओ ना देबा खाना पानी, जाओ वहीं लइ लियो जहाँ गए रहे हो। या मोटकने, टूट गया अपन हसुआवा, जौने से काटत रहेन धनवा, वहीं नाते गए रहेन आने, उहे हसुआ, जानी वहाँ बैठे नाई गए रहेन। अच्छा, हम नाई जानत रहेन है, टूटी गए, जाओ बाजार से ले आओ, दूसरे घरे मंगनी से काम ना चली। अब्बौ हमें खनवा नाई देबे रे मोटकी, अब्बौ हम गलती करेन है कौनो, अगर न दियक होए तो हम जाई कहूँ बागी बागी में सोते बैठी। नाही, नाही, खनवा दीत है, चला बैठा परोस के ले आई थैन बहेरवा। हाँ, कि यहीं खाबो चुलिया में रसोईया में बैठ के? काहे कलुआ सार खाए सकत है, हम नाई खाए सकित रसोईया में? नाही, उ लड़का हुए, चलो तू बैठा। अच्छा। चलत है, ले आओ।